चल। ये लठिया ला, मुंह में सब तोड़ डाल, चल। चल, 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 चला। का भा सीता, कैसे उदास बैठी हो? स्वामी, भूख लगल बा। भूख लाग बा? हाँ। आज सुबेरवा तबे रोटी प्याज खियाए रहे। ओसी काम ना चली। ओसी काम ना चली? हाँ। त काउ खाबू, बताई दे, मंगाई देई। चाट, chowmein, rice, pizza, burger. Rice chowmein खाबू? हाँ। तो रुकी रहा, कहाँ गा लक्ष्मण हुआ? ए लक्ष्मण, ए लक्ष्मण हे, हियाँ आवा। आवत आई भैया, रुका रहा। हाँ, हाँ, जल्दी से आवा, आवा। आवत हैं, मंगाई देते हैं राइस चाउमीन तोका हम। ठीक है। खाए लो। का बा भैया? कहते हैं? हाँ। तोरे भौजी भूख लागा है। भूख लागा है? हाँ। तो का करी हम ओमें? कहते हैं राइस चाउमीन खावे। Rice chowmein? हाँ। पैसो तो लेते आई। पैसवा ना आया है, उनकरे किराना दुकान में चला जाए। हाँ। कह दे, हाँ, हमरे बड़का भैया राम मंगाए हैं राइस चाउमीन, बर्गर, पिज्जा ना, ये ले यार। पैसे ना मिले तब? अरे यार, हमार नमो बताइ देबे, दइ देइहीं। तोहार नाम बताओ, अगर दइ देहें तो लइके आउब। ठीक ना है। देइहें ना लइके आउब, चला हाँ, जा, ठीक है, जा। जा दे। राइस चाउमीन, बर्गर, पिज्जा ना? हाँ, हाँ, ठीक है, जा। मंगाए, जल्दी ही जइहें। साइकिल वहाँ खड़ी का है, साइकिल ले जइहें, फोन करिहें। ठीक है? ठीक है। चलो, ठीक है। मोरे राम हो, माँ जवनी एकदम मोबाइल मारत है। तेही जंगलों में देखाई है, तेही रास लगा ली गाड़ी के। युवा कन की बैठत बाटई, चल तो उनके साथे रास रचाऊ। अरे मोरे राजा हो, इतना सुंदर लागत, हमसे एकदम बियाह कर लेते ना। ए स्त्री, हम शादीशुदा है, या हमार मेहरारू बैठी है, ये तहार दाल गलई वाला नाई है, जानते ही से। अरे मोरे राजा, तोसे हम बहुत प्यार करी, तोका छोड़ के कतौ न जाबे। मनबे न करे तई। अरे मोरे राजा, इतना जिन तरपावा, आवा चली कुटिया में। ई डाइनिया कवन आगे जौन हमरे राजा के भड़कावत है? चली जाओ डाइनिया, नाहीं तो कहीं मार डालब वहीं। चली जाओ, नाहीं धनुषिया निकाल के मारब, मुँह नहीं फाट गया है। जा राजा, तू हमार बात ना मानता है। हे डाइनिया, हमार एक ही छोट भाई है लक्ष्मण, गा है राइस चाउमीन लावे, जा वही सेटिंग तय बनाई ले। चला हम जात ही, तू पछतावे फिर। इतना मेहनत से चौराहा पे गए, दुकान है ना खुली, आना भौजी के काम हो दिखाओ भाई। अरे मोरे राजा, जवनिया मा उबाल मारत है। अरे मोरे राजा, अरे मोरे राजा, इनका नाच के पटाई ली। अरे मोरे राजा। हट! हम रावण की बहिन ही राजा, हमसे बियाह कइल तोका एक्के दिन में खुश कइ देबे। लंका में इतना राक्षस आव, उधर ना पटाए पउते, हमें यहाँ पटावे चाही। उधन की बड़की बड़की दाढ़ी होई है, तोहरी ने हमका चिक्कन लड़किया चाहिए। अरे मोर राजा। हट! मंती ने ऐसा है ना, आए हैं हमें फंसावे। तोहका छोड़ के कतौ न जाब राजा, हमसे बियाह कर लेता ना। हम लंका के राजकुमारी सुपनखा ही। हुआँ इतना बड़ा बड़ा राक्षस है, उधर ना पटाए पउते, भाग यहाँ, भाग। कहीं ना मन बे, रुक, यही तिरिया ला तो नुकरी काट दी। आ! अरे मोरे माई हो, हमारा नाक के काट दिए। भैया, भैया, भैया। का बरे, के चिल्लात है? भैया, हमार लक्ष्मण नाक काट देस। लक्ष्मण तहार नाक काट देस? हाँ भैया, हाँ, हमार नाक काट देस। ओकर इतनी बड़ी मजाल, हमरे बहिन नाक काट देस। चल, चल, ई लठिया ला, मुंह में सब तोड़ डाल, चल, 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 चल। सो गाइस, तो आप सब कैसे? आशा करते हैं गाइस आप सब ठीक होंगे। तो गाइस, हमारा न्यू कॉमेडी आने वाला है राम लक्ष्मण वाला कलयुग का रामायण, ये इसका मतलब पार्ट का मतलब वो नाम है। तो गाइस, बहुत ज़बरदस्त वीडियो आने वाली है। आप लोग अंकित प्रतापगढ़िया मेरे चैनल का नाम है, उस पे आप लोग मतलब ये वीडियो पड़ेगा, आप लोग देख लीजिएगा। हम लोग छोटे छोटे बच्चे हैं, वीडियो बनाते हैं। अगर अच्छा लगे तो लाइक और कमेंट, सब्सक्राइब करना।